लड़की के जौन होटल में खाना खवावे के लिया जाए। ना खा, जौन खर्चा बढ़ जाते ही, और लइया घरे से चावल गेहूं निकाल के बेच डार साले तू। चीटा बू तोहका मारे को परेशान होइते साले तो काट। यही दुआ करता है आपका दोस्त ये मतवाला। ठीक है। ए, यानी बतिया। हाँ। एक हमाइन बताए यार। तू बताया यार। बाबू, कतौ जाता का? तोसी कौन मतलब? पहले बताओ, कहाँ से आवता है? अरे, कतौ ना, खेतवा में गए यार, तो जौन उ चिरैया चुन लेत गए था मटर के, वो हरावत रहे। साले खेत में गए हुए दिखाने ना है तू। वही रहे बाबू, कहत ही। हाँ। पैसा चाहत रहन। का होए पैसा? अरे, आज नया साल आ, पार्टी वार्टी ना करब, ग्रीटिंग व्रीटिंग खरीदे के है। अरे, बड़ी तेज यार, साले बताओ, ग्रीटिंग का करबे तै? अरे, उन दोस्तों हमारे, उन्हन के देब। दोस्तन ग्रीटिंग कार्ड देबो तू? हाँ। अरे, ये सहूर बात हो रे। गधा। दिन ना जा दोस्त के का? मारा भैया कंडा तो का भाई, पैसा दे दे, ले जाओ, भजाओ कुल। साले रे, कमा के देहे बाटू हमका तू। अरे तो बाबू, आजे अकेल तो मांगत है, रोज थोड़ी मांगित है। निकल ले चुप्पे हियां से। निकल ले चुप्पे। पैसे दे दो का भाई, 100 रुपये दे दे। 1 रुपया न देब तोका हम। काहे बिना? फालतू ना बोले, बता देते ही। फालतू ना बोले, जब देखा तब बिगड़ते रहत है ये बस। इतनी बड़ी होई गई, एको चवन्नी कबो देहु, एको टका कमाई हमका। अबे तो हम पढ़ाई करते तो कहाँ से कमाई के देब तोका? अरे नहीं के। खाती बाबू। जौनी में कतौ निकरे लागे, बाबू पैसा दे दे, ई दे दे, ऊ दे दे। दे दे बाबू। ना दे पैसा। हम जानत रहे ना। का जान दिया? 2024 बीत गया, अब अबे तलक तू कुछ उखाड़ नहीं पाया और न उखाड़ नहीं पाउबे। साले उखाड़ की बात करता है? हाँ, बात करता है, भले बाप है हमारे। चोर कर साले। ले। उखाड़ दिखा दिन ना। का ई बरवा? 2025 लगते मान, आज एक बार उछाल के दिखा दिन। आज बात कहे जिन कुछ उजाले ना है। अरे यार बाबू। भाग यहाँ से। बाहर उखाड़े के ना कहत ही। तो का कहत क्या तू? अरे घरा वरा बने उने कैसे रहे जिंदगी भर? कब घर बनवाओ तो यार? साले हमारे खा, हमारे कमा तू। अरे बाप है का दूसरे के जाब, दूसरे के खाब कमाब? अरे का जंगल है, मार घर ना बड़ साले। का घर आया? सब शर्त का बा छन, एका बनवा ना सकता पक्का। अरे चली जा, जगह पक्का बन हो, नहीं के हम रहा। ओ भी नाम कहे कि कुछ उखाड़े उखड़त ना तो है। जा चला, निकल जा, कुछ ना दे पैसा। चला कि बाहर उखाड़ के दिखाओ या उखाड़े। जा तक नहीं तय। रोज रोज हवा भरी निपोर के लाके रखे रही हैं। ये दाय देव कौनो दिन पंपिया मुँह न के ससुर के। और काका, कहाँ आई रमकल्ला के लाई जात है अपने? ससुर के नाती साइकिल या रमकल्ली आई। अरे, वो का बोलावत है तो? साले तोहरे काकी के नाम है रमकल्ली। अरे यार काका, गलती हो गया, हम सोचे एक साइकिलिया के नहीं देखा, बहुत मनई जैसे है ना, साइकिली का नाम धई देते हैं, गाड़ियों का नाम धई देते हैं। ससुर के नाती रमकल्ली हो गई है। तो उहे हम सोचे राजू, कैसे पंचर यहाँ का? हाँ। अरे लगाए ले उठा में तो पंपिया मारा। कहते काका, ता लड़किवा कहाँ गए? आहे मुँह कतौ गा है, टहरे। आहे रुपया मांगे हमसे। देहा नहीं? उनका ससुर को रुपया देब हम। देबो ना करे। ऊ काहे का? जानता, बहुत उल्टा सीधा काम करता है वो। का करता है? अरे, अब नया साल आवा ना आज। तो उ लड़की के जौन होटल में खाना खवावे के लिया जाए। वही बिना मांगत, हमहू से उधार मांगत रहनी। या देखा, पैसा ली नहीं, पर देहे ना एक्कौ। अरे, तोहरा कउनो ठीका ना देहे होबे तू। नाहीं, नाहीं, हम एक्को ना दे, हम कहे पहिले काका से पूछ ले, दे कि ना दे। अब तू बताओ, दे दी उनका, 5000 मांगत है। आ, 1 रुपया जिंदा बता देता ही हम। चला ठीक है, एक तो तोसे पूछे यार। चला ठीक है। और जानता काका? हाँ। दुई बोरिया चाउरो बेचे हैं तोहार। चाउर बेचे हैं? हाँ, डोल के रहा घरा ना है ना, ना। हाँ। मदन सेठ किहाँ बेचे हैं। चलते काका, आए? अच्छा कहे तो बताओ भाई, तू कहाँ गा साला? आई गइल नया साल। सारे का होइ गया है? तोहरे दिमाग में पाथर घोर उठा है? कुछ ना बाबू, कहाँ सही तो वही का हो गया? का सही है, का सही है, सारे? अरे बतिया बतौबे का है, सारे खाना खा जो ना खर्चा बढ़ जाते ही, और लइया घर से चावल गेहूं निकाल के बेच डार साले तू। चावल गेहूं? हाँ। अरे बाबू, ई काम हम ना करे, चोरी वोरी वाला, ठीक है ना? अरे सारे, काहे दिमाग खराब करे हा हमार? साफ साफ बता दे, केकरे हियाँ बेचे हा? बाबू, हम अपने गर्लफ्रेंड के कसम खात है कि ना बेचे, हम ना लइ गया है। अरे साले, तोरे गर्लफ्रेंड होइ जाई, ओकर कसम खात हा तू? नहीं बाबू, गर्लफ्रेंड ना है, तब कसम ये खात है, रात का अगर कसम ये खाई। तोहरे सारे सब बाटी, सब बाटी तोहरे। तोहका सारे मारे हम। छोड़ दे, के बताओ? डूब जाना साले। के बताओ, मान तो का यार? एक लौंडा आ रहा है रे। कौन लौंडा है? बताओ, तुमको चीर के फेंक देब हम। का चीर डालबू? तोहका मारे को बच्चे सन होइए साले तो का। जब देखो तब बजाते रहते हैं, जान तो। नया साल दिन मारे के चाहिए केहू का? ये नकिया नोच ही जाब तो साले हम। अब आज मार दे, अब पूरा साल मरते रहबे तू, हम जानते ही। अबे बाबा, ये कान पकड़ पहले। कान पकड़। गलती ना के बाबू, कसम से ना बेचे ही। के बताओ तान तो का? एक लौंडा आए रहन, बताओ रहन। एक लौंडा आए रहन? साले उसी रुपया मांग रहे ना तै। अच्छा, समझ गए। समझ गयो? अरे देहेन ना बाबू, पैसे तो का हमरे घरे आग लगा देंगे? अरे तो का करे मांगे करे है? अरे तो मारे तोका खर्चा बर्चा ना देत रहे। ओ ना हो, ई पार्टी में रहते हैं ना। हाँ। वही बिना आ जानता, हमके तो ही लगा दे जानता। अब आज बात सुधर जा, बताओ देता है तोका। जब देखा तब बजौते रहत, का सुधरब? तोका जानता है, हेंगम बांध के करवाओ हम। तो हम भाग जाब घरा छोड़ के। तोहका कौनो जरूरत ना हमारे घर, बाहर जा यहाँ से। ससुर के नाती। एक जने ही बैठा के चला गा, हाँ, अबे आवे के नाम ना लेता है। तनी करेरे ठंडी पड़ती है, पार्टी सार्टी करे के रहे भाई, आपके कह दे। आ गया हो? का भाई, और एक चीज, ई तहा कोनो आवे के जून आटे? का करी यार, बाबू धोए के बहाए देन। केथक धोएन हो? अरे डंडा से धोएन हमका। हाँ, केथा बिना धोएन ही? पता नहीं केथा बिना। चला ठीक है, हम तो जानत रहे धोवा गइन होबे। काइन कौन खिलौना बताए थे उनसे कि का बताए है? अरे ये कि दुई बोरिया चावल बेच ली नहीं। कहो बतावा साला, पता ना कौन जाए झूठ फुरे लावा देस। वो तो कह सकी तू कुल चोरी कह सकत है, अपने घर में चोरी नहीं कह सकते हैं। हम कहाँ चोरिया करी थो? जाए दे यार, तोका देख के एक शायरी याद आवत है। नया साल लेकर आया है आपके जीवन में उजाला, नया साल लेकर आया है आपके जीवन में उजाला, खुल जाए आपके किस्मत का ताला, यही दुआ करता है आपका दोस्त ये मतवाला। ठीक है कि नहीं? बहुत मस्त शायरी के ही भाई। मतलब तो दुआ करता हम रोज मारा जाएंगे? अरे नहीं बे, पर यह कहावत ये सही है कि मतलब जो नया साल के दिन जेकरे साथे जैसे होत ना, वैसे सारा साल होत है। नया साल आए बिना आज हम एक हफ्ता बाद नहाए, जो हमेशा नहात रही, साफ रही। अच्छा, पागल है का भाई? देखा, ठंडी है, करेरे के पड़ती है। हम तो ना नहाब आज, ना साला साल नहा के पता लागी ठंडी में निपुर गए तो। अब यार, घर से, अब सोचे ही आज से जाब न घरे। काहे? थोड़े देर तोरे के रहली का। पागल है का? इहाँ देखा था, घरे वाले हमसे खुदे उबिया गया है, जब जाए चार गाड़ी पाए घरे से बहिया आवत है, तू चली लिया, चली जाना, रहो ना पाई। मतलब ना रह देबे? नहीं, देखा भाई, कि जैसे कहा गया, दोस्ती गहरी, बाकी खर्चा अपना अपना। अब हमारा दोस्त है यार, पता ना कौन साला यार तोहरे घरे जाके लहवा दिस, तू मार खाई गया यार। अगर एकदम हमका दिखाई जाए तो ओके साले खात गोड़ तोड़ दो भाई। कहता तू तो ना करे यार, तो उसी पैसा मांगत रह जाओ ना पार्टी में। पागल है का यार? बाबू हमरे ये कहन कि जैसे पैसा मांगत रहे। अरे तो का हम इनसे क्या पैसा मांगे? वो तो मोटुओ खड़ा रहन, कल्लुओ खड़ा रहन, और मच्छरो खड़ा रहन, सब रहन। बात करता है मच्छर ये। से मिली तो बताए हम। तो और कब मिल ले, हम तो ये का बताओ नहीं बताए। चला ठीक है, पार्टी संझवा के हाँ है, तो हम आओ भाई। पार्टी ना हो, अरे यार, कर ले भैया, व्यवस्था हम खत्म के दोस्तों का करब। तब तो ठीक है, दो बोतल रम, 5 किलो बकरा बस। हाँ, व्यवस्था ठीक है। ठीक है। चलता है, चोरी बिना मार खाए तो चलते चोरी न करब। नहीं, नहीं, नहीं भाई, आदत बहुत सही है तो है, व्यवस्था करा। साले हमार बस चलियो तो है, और लावा हाथ गोड़ तोड़वाए दे। ये सारन आज पार्टी ओर्टी करिहैं न, का मूड खराब कइ देहे हैं हमार। कहो ए, हाँ। ई बताओ, पार्टिया होए तो है कि ना होई? अरे पार्टिया होए, अच्छा ई बतावा। हाँ। तुम्हरे बाबू से कुछ बताया का? ना है तो हम का बताउब यार, हमका का जरूरत है उनसे जाके बतावे कुछ? काहे न एक लौंडा बताइस है हाँ। कि तू दुई बोरिया चावल मतलब चोरा के बेचे है हमें घरा से अपने। हे, ई वाली बतिया? हाँ। एक हमहिन बताए यार। तू बतावा यहाँ? हाँ। का करे तू बतावा? अरे तब हमका का पता यार भाई, पूछे लागे न तो हम कहे जौन हो कहन जाते रिपोर्ट लिखावे, तो हम कहे जौन आटे ओकर तोहार जौन आ लौंडो लइ गया है बेचे। उहे तो, लेकिन तोहरे ऊपर हमका डाउट ना रहन यार, तू इसका ही देबे। हमरे ऊपर डाउट ना रहन तो हम बताए ना, ना यार, ये तो झटका देत रहे। यार उहे ना पता लगत कि के बताइस है। अरे तब यार हम पता करावे वाली मशीन तो वही ना। अच्छा ये बताओ, पार्टी होत है कि नहीं? यार यह चीज हम तोसे पूछत है, तू हमसे पूछत है। अरे चोन्हरवा कहिस है। चोन्हरवा सोन्हरवा के बात से हमका ना भरोसा बा, समझे कि ना? पिछले दाएं ऐसे ससुर गोल होइ गए ने, वहीं बैठे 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 संझा होइ गए है। कहन तो दुई बोतल आए, अगर वो आए 5 किलो, हम कहे ठीक है भाई, हम तो पैसा देब खतम को लाई के। बस वह बोतल ही तोका देखाए और कुछ देखाए ना, घर के मड़ई चुअत ही है, ओका ना देखाए ता है। पिए के तोहका ज्यादा याद है ना। तो घर के मड़ई हम सही करब, हमारे बाप सही करिहैं। हाँ, बाप सही करिहैं तो बाप तोहार पियत है? तोहार बाप तो ना पियत, तू काहे पियत है? अरे, अब लौंडा के संगत क्या होगी? हाँ, लौंडा के संगत या, हम तो संगत में, हम तो नहीं पियत है। जा, मूड खराब कर दे यार। कहा था? का बा अब? यार, हमरे बाबू मार के भगाए यार, तोरन के चला रहली। अरे तो यार, हमरा हियाँ का करे रह लेबा? चली तोहका जौन आ 10-10 रोटी पतवाई अपने मेहरारू से तो खवाई। आज रह ले ना, सवेरवा फिर मान जी बाबू ना, आज हम कहे बउबे न करब। एक काम करा भा, हमरे हियाँ से आके चाबी ले ला, हमरे हियाँ जाके मशीनी पे सोया, भुसौला हम सोई जाया। खनवा तो मिले के चाहिए यार। अरे खनवा देखा यार, एक आध दुई रोटी पहुँचवाऊ और का। अरे यार भैया, नया साल आज, आज का हम पेटवा खाए लिया, नहीं तो कबो न पाउब खाना। अरे यार, चला ठीक है भाई, पेट भर के तोहका खवा दे बस।